अच्छा, देहे है कल्लू के पंखवा? हाँ बाबू, कल्लू के देइन है। चला ठीक है। ये आइ गेन, देखा। अरे बाबू, इनका का करे खातिर देखी? कौनो मेहरारू बाटेन का इनका देखी? अरे पंखवा का हमका देहे है कि उनका देहे है? हाँ, पंखवा मिस्त्री के दइ दीन है। का बताई, बड़ा तेज घाम बाटे। इतना तेज घाम, बहुत तेज लागत है। कहाँ गएन सब, नतीवन ना दिखात हैं आज। ते बुढ़ाई दाएँ गते है हमार आज। कहाँ गएन नतीवन? नतीवन देखात ना है, कहाँ गएन? अरे राम रे, अरे बाप रे। अरे दुल्हनिया कहाँ है? केउ है? ए दुल्हनिया, तनी पानी ला एक लोटा। का बताई, केउ सुनते ना, भीतरी में घुसुर गए यहाँ पंखा लगा लगा, केउ सुनिहे ना। ई बुढ़ौना क कौनो काम नहीं है। आइ गया घूम टहर के तो कहत है दुल्हन पानी लियावत है, सीरियल देखे बैठ गया तो जौना देखे नहीं दी। का निकाल करे लागिन पानी, कब से लखाते हैं। इतने तेज पियास लागा है, गटई हमार पियास से मरा जात बा। अरे राम रे, का निकाल ला बाबू पनिया। आओ, 1 घंटा देर कइ दे तू। अरे बाबू, घर में रहे, सुनात कम रहा है। हाँ, कनौन रुई डाले थू। कुछ है नहीं का? नहीं बाबू, कुछ है नहीं। हाँ, झूरे मारी डावा, मारी डावा हमका ना, झूरे पानी पिया पिया। अरे बाबू, पी ला, तरावट आई जाए तनी के। हाँ, तरावट पी, झूरे पी ली। पनिया पी ला, माठा घोरे आवत ही। माठा घोरे आवत यहाँ। जा, माठा पिया। ले ताई मठवा, नोन डाल देब कि गुड़? चीनी डाल लाऊ फिर। हमका पानी निछान लिया है, हुआँ का आदमी माठा पीबे का? अपन पी ला हुई घोर घोर के भीतरे में। आए हमका माठा पियावत यहाँ। चली यहाँ। मोटा हुई खा। चली, आज बहुत देर होइ गया, काम तो एको पैसा करे ना हुआ, बैठे रहे। चली ना, जान लाग गए जौन हमरे बाबू वहाँ बाएँ चाँव, चाँव, चाँव करे लगे। सारे बुढ़वा चाहे जौन हो, सारे सब हरामी होत हैं। उन्हीं से एक ही हमरे बाबुआ वहाँ बहुते हरामी यहाँ जान ल्या। का जानी कहाँ घुसुर गइन, खाना ना पीना ना देखे, देखा था? सब परा है ऐसे सब हमरे बदौलत। ऐसे देखात ना बा कोनो काम धाम। बाबू! का भा? कहा थे फराटवा जौना बरि गवा। कौन परेठा जरि गवा? हाँ? परेठा नहीं। हाँ। बड़कवा पंखवा, फराटवा। हाँ, तो सीन देखा दिया खूब दबाई के। सोवत या वही में मस्त होई के। तो हमरे लगे का करके आया है? बाबू कहते पेंशनिया पाए आ जाओ ना। बस, बस, पेंशनिया तो है, वो आँखें चढ़ी है। बस, वो चाहत यह है कि बस खतम होइ जाए। अब पंखा हवा ले दिया, हमका बैठाऊ कब हवा लेबे रे? हाँ? बाबू बनवा देना थी, तो है जो ना, वो गर्मी में मरत, हाँ। गर्मी में हम का करते हैं? हम ना मरते हैं, तो ना बेटौनन बहुत होइ गया, हम मौके बेटवा रहे हैं। जा, बनवा लू। कहाँ गएन? बाबू खेते में गए हैं। अरे तो ला, फिर हमहिन जाते हैं, फिर देखी दे। बहुत तो आज तक पंखा ही जरा रहा तू। जा। हाँ, यहाँ पंखा बनवावे खातिर अब। चली अब हमारे चप्पलवा। अरे राम रे, अरे बाप रे, बैठे सार कर यहीं पिराए लागत है। चली देखी मिस्त्री वो कहाँ बाटे, बुधुआ। एक भैया कल्लू है। बतावा। अरे बतावे का, तई पंखा बिगड़ गया है हमरे खिया। के का? अरे हमरे घर है भैया। अच्छा। तो तई देख लिहा पंखवा तो। ठीक है, जाते फिर हम दुकाने, अबे बेटौना के भेजा। चला ठीक है, वहीं कहाँ भेजबे? चला ठीक है, बुद्धू के दुकानिया भेज दे। चला ठीक है भैया, हम भेज देबे, तई बनाए दे जल्दी। हाँ, जल्दी बना दे, जाते फिर भेजा। ठीक है, जा। Incoming call from Bumesa Gabadoo. हाँ, घरे फोन आते का ई? हेलो, हाँ, जरूरी बा? कहाँ जाए, का जरूरी बा? प्रतापगढ़? अरे भाई, ना आ पाउब, बहुत जरूरी है। चला ठीक है, आवत ही तब जरूरी बताओ, रखा, आवत ही। चली यार, अब घरे फोन आ गया, जात रहे उनका पंखा लेके, तुम्हें बड़ा थकाई लग गई इतनी दूर के, का बताई। अरे राम रे, ए तो बुढ़ाई दा बड़ी गतिया है। बाबू, ए बाबू। कौन है बे? अरे बाबू, हम भिल्लन आटी, आइ गे कहत ही खेतवा से। कहाँ गए है? अरे। कहत ही बाबू, फरुआ कहाँ रखी? मुड़वा धइ दे हमरे। रुका, रखा। धइ दे, धइ दे। अब है। अरे बाबू, का भवा? घरे में धइ दे, हमरे मुड़वा धइ दे है के। का करी, का घरे में धइ आई ना? घरे में धइ गया ना? हाँ तो बाबू, तू ही तो कहा था कि ऊपर धइ दिया। जा। यहाँ हमरे ऊपर धरता है। पूरा खेत ओत गोंद डाए है एकदम, पूरा एकदम मेड़ ओड़ बांध नहीं, पानी लगाए रहे। तो का करी हम? चली बेराई हुआ। अरे बाबू, तू काहे हमेशा गरमान रहत है? हम तो कुछ थोड़को कहत ही, जात ही। हाँ, बैठे बैठे खात है ना, वह तो सब रहा ना होता है, चला काम करा ली। बस ये चाहते हैं आज का बुढ़ाई दाऊ करें बे। अरे बाबू, का कइ लेबत का हुई जाबे, तू चले फिले लाए तो वहाँ। हाँ, आगे पीछे दुई गोड़ होता है माई से ना। चला ठीक है, जाते हैं हम। अरे जा जे दे सुना, तई पंखा बिगड़ा है, दुल्हन आरिन बताई न बहिन। तई जाके देखाई दे मिस्त्री का। बाबू, ये सब पूरा मारत यहाँ, पंखा संखा एकदम तोड़ के बराबर करे रहत यहाँ, हमहिन बनवावे बिना ही। तो का करबे? अच्छा, ये बताओ बाबू, तू ना जा पावत रहा, बैठे रहा था घरे, बगलिन मिस्त्री आ अब देखा था बेड़ा, हाँ? या बाबू, इहे तो काम कर रहा, जब कहा तो बेड़ा देखावे पंखा हमसे लागत है। जाए, पंखा हमसे चला जाए, वो हमका लग चला जाए। बोलत तो रहा था, जब देखा तब जाते ही। हाँ, तो जाके दिखाई दे उनके बुद्धू दुकान पे। ठीक है। हाँ, यहाँ, ये हमका कदम लाद के चला जा। बाहर के पंखा हमका दइ दिहिन बनवावे खातिर, अपना सब जब टीवी सीरियल में जुटी रही है, पंखा बरिन जाए चालू कइ के छोड़े रहत हिन। हवा ये सब लेइहैं, पंखा हम बनवाई। रुक बे रुक, कहाँ जाते है? के अट्टा जौन रुकी यहाँ, के अट्टा? जाते पंखा बनवावे। पंखा बनवा जाता? हाँ। हम मिस्त्री ही। तू मिस्त्री अट्टा? और का? दे पंखा तो बनवा ले जाई। यार हम कैसे विश्वास मान ली तू मिस्त्री अट्टा, हाँ? कैसे मान ली? पंखा खोल के दिखाई। ए, पंखा खोल के का? पंखा तो हमरे बबुओ वहाँ खोल लेथिन, बनाई ना पौतेन, तो का करबे ओका पंखा दिखाई के? ओनो मिस्त्री हन। हटा, तोका हम चिन्हबे ना गए, हमरे बाबू कहे यहाँ मिस्त्री। दे यार पंखवा। हमरे बाबू कहे यहाँ मिस्त्री के डा बात भैया यार। दे दे यार। नहीं यार, ना देबे यार। कहते ना देबे ना। दे दे यार। हमरे बाबू हम मिस्त्री है यार। लागत है हमरे बाबू जौन मिस्त्री बा कहे रहेन है, वही, उहे अटे का आई। दाइन दिए का। ले भैया पकड़ा। ये हमका देता है, समझ तो ना आएगा हम चोर ही। ले भैया पकड़ा, पकड़ा, काहे भागत है? नाही, हम न लेब अब। अरे ले पकड़ा, मारब ना यार। नाही। पकड़ बे। नाही। अच्छा, ना बेबियाया ना। गरमात, हाँ भैया, ना बेबिया। कहते मिस्त्री अटा तू ना, तोरे लगे बाबू हमरे भेजे रहन पंखवा लेके। हाँ, हाँ, तोरे बाबू हमरे लगे भेजे रहन। बस भैया, ले। लागत है ना समझ पाए। जा, जा, वजन रहन सार, इतनी देर से पकड़े पकड़े हालत बेकार हुई है। जात ही। जा भैया, लग जा, जा। चला साले पेल तो दीन। पिए भर जुगाड़ होइए, बहुत मस्त है। चाहिए वाला सार परेशान कर देत है, छुट्टा नहीं रखते हैं। चल दिए कहीं छुट्टा जा लगे बा। कहाँ जाए लेके आवे छुट्टा उनका बरे हम। कल भैया। हाँ बाबू, एमू कहाँ गए रहा? अरे गए तई चाय पिए दुकनिया पे। कहा तई बाबू पंखवा दे आए। के का दे आया? अरे वही बुद्धू दुकनिया के पहले तई मिल गए रहन है, उन्हें जौन मिस्त्री कहे रहा है। हाँ, हम सहज के आ रहे हैं। हाँ, हाँ, दे दीन पंखवा। तो कब दे? एका तो ना बताएन बाबू कब देइहैं। अरे तो कहे गर्मी है, जानत हा गर्मी है, तो ते वो सह दे दे, हाँ? हाँ बाबू, ई बात तो सही कहा, तोहरे अंदर गर्मी तो बहुत ही है। का गर्मी हमरे अंदर है, हाँ? अरे तुहिन कहा बाबू गर्मी है। अरे गरमत है। अच्छा, मतलब कि गर्मी लागत यह है। हाँ, गर्मी लागत यह है, तो अब पता ही ना कुछ। तो बाबू पूरा खुल के बोला कर ऐसे ना। चला फिर चलता है, हम कहे बताए कहाँ चलता है? घरे अउर कहाँ? तुहिन के बतावे आवत रहे। चलत का, हमको तो भाग जाते का? हम कहे बाबू, ओमुस कहाँ लौटा है, देखे रस्तवा में ना, चला आवा। नहीं, चाय पी के रहे, का करेगा? आवा, रोज चाय पियत रहत है तू। तो करिहाँ खटिया तो बिछी है, चली बैठी, दुलहिन नहीं दिखात ना है। अरे दुलहिन, कहाँ बाटू? दिखात नाही यहाँ केहू। अरे दुलहिन, कहाँ गऊ? केहू अहा नाही का दुलहिन? तई पंखवा लगाऊ तू लाइ के। देखी कवन बुढ़वा आटे, दुलहिन दुलहिन चिल्लात हाँ। हाँ दुलहिन, हाँ मार तई पंखो लेत आवा। यह देखा, आइ गे बड़ा बेकार बुढ़वा है। पूरे गाँव में एकदम नरक मचाए है, जान ले। पता नहीं कैसे इनका कि बोलाइन लेत है, हियाँ आए हैं सबके दुआरे दुआरे। चली देखी, देखा का कहा थी। पंखो नहीं लेके आवत यहाँ, का भवा? का भवा दादा? अरे दुलहिन, पंखो तई लउतू, तई गरमत। प्रताप गल से बहुत देर होइ गई आवा में, चली दादा पंखवा लेते चली। अरे राम रे, बड़ी तेज गर्मी है, जहाँ जात रहे हूँ नहीं मिला पंखा चले के, तो कब बना के दे पंखवा? लइ गया। दादा उठा। के है भैया? कल्लू मिस्त्री। कहाँ से आया है? कल्लू मिस्त्री ना चिन्हता का? अच्छा, कल्लू है का? और का? अरे यार, पंखवा हमार का नहीं बनाया अबे? का बात करत है यार, पंखा हमका कहाँ दे बाटेन? अरे हम पंखा पहुँचवाए यार, का करबे, ऐसे करबे? का दादा मजाक करा, हमारे ला पंखा उनका पहुँचबे ना भवा। अरे भैया, सुबेरवा हम भेजे है बेटा का? लेके। कौन बेटवा? तो बेटवा दुकान पे अउबे ना भवा। अरे यार, बड़ा दिक्कत होई फिर। केका देहेस फिर पंखवा उ? हमका नाहीं पता, तू जाना। अरे तार चेलवा न देहे होय। चेला वो लोग ना दे आए। अच्छा रुका, हम पूछी थी। पूछ ले, हम जाते मूत के आवा फिर। जा फिर, हो गया, आवा जल्दी। ए दुलहिन, दुलहिन, अरे का करता हा घरा में, अंडा देता हा? बाबुआ, पता नहीं का पड़वा तरह चिल्लात रहा थी, दुलहिन, दुलहिन, दुलहिन के लगे बैठाए रहवा करे। बिना नटाई फारे ना निकलते हैं। कहा थे बाबू, दुलहिन से तोका इतना काम का रहा था, पतो वाटिन तोहार अंदर रहा थी, जब दुलहिन, दुलहिन चिल्लात रहा था। अरे तो का हमका हवा लेके आए का? यहीं बैठाए रहवा करा दुलहिन का, का जरूरत यह घर में रहे क्या? अरे पंखवा बनायस का नहीं हो? कौन पंखा? अच्छा, वो पंखवा? हाँ। बाबू का कहते, वो मशीन होइ गया का? अबे 2-3 घंटा पहले दी रहे सवेरे, अब अबे 12-1 बजत है, तो अब बनइहे आराम से, करे का हुआ है? ई बतावा, पंखवा केका देहा? ओनाई मिस्त्री का। कौन मिस्त्री का? जौन बुद्धू दुकनिया बताए रहे बगलिया, वहीं खड़ा रहिए, वहीं मिलिए, वहीं तक पहलू है, वो मिल गए, दे दी। अच्छा। हाँ। अच्छा, देहे या कल्लू के पंखवा? हाँ बाबू, कल्लू एक दिन है। चला ठीक है। ए, आ गेन, देखा। ए तो बाबू, इनका का करे खातिर देखी? कौनो मेहरारू बाटेन का इनका देखी? अरे पंखवा का हमका देहे या कि उनका देहे है? हाँ, पंखवा मिस्त्री के दे दीन है। अरे, ए के है? पता नहीं, गौनक लागत है। ए, आए हैं पंखा ले बरे। केका देहा पंखवा? अच्छा बाबू, हमें ना समझ में ना, उ पंखवा बेकार हुई गया है का? अब आए डंडवा देखा था ये ना? अरे नहीं, अरे बाबू, हम कहा थे का? मिस्त्री या कलुआ? अच्छा, अब वही समझ में, ए मिस्त्री आटेन। हाँ, केका देहा है पंखवा? इनका पंखा देख रहा। हाँ। अरे मिस्त्री तो फिर उ के रहा, जो हम एकाएक दिन ही। केका देहा है, वो पूछते हैं। अरे गुलाबी गुलाबी कपड़ा पहिरे रहन ही। अरे तो गुलाबी का हुआ, मनई ढेर पहनल, चिन्हन ना रखा इनका। का सो पंखवा तू ही बनावत है? का लागत आ तोका? तो बाबू फिर ये काहे मिले ना हुआ? तनके खी करे है? हाँ, वही बुद्धू के दुकनिया लागे रहे, मिलबे ना भएन। तो कल भाई। अच्छा बाबू, इनसे पूछा, एक काहे मिले ना आए? ये तो बेला से आवत है। मेला से आवत है? बेला से। अच्छा, हाँ, हाँ, मेला से आवत है, मतलब बेला से आवत है। तो भैया यार, तू मिस्त्री आटा, हम तो बाबू दे दीन। का दे दे है? पंखवा अब दूसरे के दे दीन, पता नहीं के रहन। तो का भाई? अरे बाबू, पता ना रहन का करी, तू कह रहे वहीं मिल गया, इनका गलती अटे, काहे ना मिले, इनका सवेरे मिले के रहन। तू केका दे के आया है? का तो है बाबू, पता नहीं के रहन, हम चिन्हित ना है। जा, दे के आया, नास के आया कुल। कहाँ देहा, केका देहा? हाँ? केका देहा? एक तो हमरे बाबू चूतिया हैं, इनका ना समझ में आवत, कहत है कि हमका ना पता है केका दे दीन तब। अब भाग जाइए, अब जा तू, भाग जा, जे गँवा के चला पंखा, जा ओकर लो तू अब। बाबू दूसर जात है अपन दे। हाँ, दूसर देब, घोड़ा जिन। दूसर लै ला, आपका करी जात है। कमा के लाया अपन, बहुत हवा लेत रहे ना, गँवाइ दे सब।